4.5 फुट औरो देवाल ऊपर जाए के बाटे। 12:30 बज गए, अब भूखो बहुत तेज लगल बा। चली खाना वाना खाइ ली, ओकरे बाद आए काम करब। एक, दुई, तीन, चार, पाँच। ए चाचा, हे, लंच के टाइम होइए बाटे, चला खनवा ना खाबे? खनवा खाब जो, हमार टिफिनिया लइका, हम यही चोद है का आवत है। ठीक बा। चाचा, ले तोहार टिफिन। अरे, हमार खनवा कुल खाइए का तै? हम का कर तोहार खनवा खाइए, हम खुदे लेके आए बाटी। तोहार टिफिनिये लगा तो छुच्छे रहा है, चाची लगा तो तोहसे गुस्साई लेन दे दीन छुच्छे टिफिन। अच्छा, एक रोटी दे दे, खाइ लेई। ले, अच्छा, खाइ ले। लगभग तो इटवा खत्म कइ दे हैं। हमें लेबर बहुत बढ़िया मिला है, बाकी उन्हन कहाँ हैं? ए जोखू बिजली, यहाँ आवा। रुका, अच्छा आवत हई। का बा ठेकेदार? जोखू बिजली, आज तोह लोगन काम खत्म कैला, बाकी बिहने काम में मत आया। काहे ठेकेदार, हमने बढ़िया से काम ना करित का? नहीं, तोह लोगन बढ़िया से काम करेला, बिहने छठ पूजा हो ने, तब भी तोह लोगन का पैसा बनत रही। चला तब ठीक, हम 5-6 दिन छुट्टी मार देब। हमार मेहरारू वैसे मने करे, लेकिन मत जा काम।